का रोत बे? हमार देख के फाटा तो तोहरो देख के फाट जाए। का फाट जाए बे? तू कहाँ रहे? हाँ, तू मिलइ नहीं आवत रहे, बतावत है हमका। अरे यार, मिले नहीं आवत रहे तोरे घरवा पिछुआ। सही, बहुत समझ ले कि प्रधान एकदम हमरे ऊपर एकदम बहुत नजर रखे हैं। अब मिले उले जिन ओकर, हम लोग मिल उल ना पाउब, समझे कि नहीं? शंका करे लगा है। हाँ, आवा एक बात होइ जाए इधर उधर, ओकरे बाद चली। हाँ, चला आवा। फिर बाद में। यार, आज मजा आई गयो यार, चुम्मा चाटी करे में। अब कहाँ से कब मिलबू? बाद में, अब ना मिले, बाद में। प्रधान देख ले, बहुत गाली लात मरी, समझ ले छोटू, भाग जा। बताओ, तू बताओ समय कब मिलबू? चला हम बताउब, फोन कइ देंगे तोरे मोबाइल पे। प्रधनवा शक कइ लेता। ना, ना, प्रधान के ना पता चले। चल अच्छा, ना पता चली। ई तो प्रधनैनिया है, हियाँ नैन मटक्का करे आई बिहारी। लागत प्रधान बतावे के पड़े, दाल में कुछ जरूर काला बाटे। अब जात है प्रधान के बताउब, सारे निन्हने जरूर कुछ करत हैं। प्रधान के जाके बताओ, प्रधान को उल्टा सीधा करते। सारे कह रहे मुंशिया का बेर तक आई नहीं, दिमाग खराब होता है। प्रधान जी। का रोत बे? हमार देख के फाटा तो तोहरो देख के फाट जाए। का फाट जाए बे? जौन दिखाई, चला बताई, जौन दिखाई तो का। का दिखाऊ बे, चार चक्का खरीदे का कोनो? प्रधान हो गया बाटे। तोहार फेफड़ा फाट जाए, हम तोका ना दिखाओ। अरे, नई नवेली 5 महीना में बा है। 5 महीना में? हाँ, हाँ। का? दिखाई दे तो तोहरे आँखी से खून गिरे लागे। खून गिरे लगे? हाँ। का दिखाओ बे, चल दिखाओ। हमहू देखे चाहत है। कौन हमसे बड़ा प्रधान हो गया बाटे? तोहार फेफड़ा फाट जाए, हम तोका ना दिखाओ। फेफड़ा ना फाटे। फाट जाए। ना फाटे, पहले चल दिखाओ तो ही ना। चला आवा। भवा का बेटे ना रोवत है। जौन तू नईकी मेहररुआ लिया है ना। क्यों रे? हाँ, चली दिखाई। चला सरऊ, चला। चला। समझ में आ। रोवत बाटे। ना, चला तू रो। मन करे छोड़ दे कोई। अरे सारे, अब तो लुट गए, बर्बाद हो गए। चल, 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 चल। अरे रे, तो यही करा देखा, पूरा बदनाम करा देगा हमें। देखा प्रधान जी, मुँह, मुँह, मुँह करत रही तो। चल सारे, तही सब करत है। हम का करत है? तू जाबे हुआ खेते का आवाज नहीं, प्रधान। कैसे करत है? हम ना कुछ करा, ये कहे से सरवा। ये करते रे? हाँ? हमको ना करते, ये कहे से कम से बाबा, ये कहे से। चल घरे, चल घरे, चल तोरे पापा लगे फोन लगाई। यहाँ हम दिन भर खेते में रहबे, तो यहाँ कोई रारे में बैठ के गप्पा चला लड़ाई। प्रधान जी, यार घरे ना चल, भाग जा फिर चल। से। चल, ले चल, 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 तो यार पहला, पहले ना मार, बहुत तोहरे प्यार करे चस्का लगावा ना। यहाँ हम दिन भर खेते में रहबे, तू वहाँ गुलछर्रा, लौंडिया बाजी, हाँ, लौंडा पटाए लेबू, छक्का पटाए लेबू, का का पटाए लेबू। चल, आ तोहार हम बताई आज। का करी, तोहरे अंदर दमई नाई बा। पहले यहाँ बैठ, तोरे बाबू लगे फोन लगाई तब बताई आज। आज तोरे बाबू लगे फोन लगाई तब, रुका रहो। अरे नाही हो, नाही। नाही करत हूँ, मारो जोन कन बोल लाल हो जाए। तो के ऐसा उड़े बाटे, ये कर दी। रुक, तोरे बाप लगे हम फोन लगावत है, तोके बहुत चस्का चढ़ गया बाटे। नाही हो, नाही, गोड़े गिर, नाही। गोड़े गिरबू भाई। हाँ? फोनो ना उठावत हन। हाँ, हेलो। हेलो। हाँ दामाद जी, बोला, का भवा? हेलो। हाँ, हाँ, ता बिटिया ये गुलछर्रा उड़ावत बाटे। हाँ, तू जल्दी से फौरन हियाँ आवा। आज पूरा ही फैसला होए। कतौ रहरी, कतौ कूखे में, कतौ, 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 कतौ। हमसे पूरा नाता खतम होइ जाए आज एकर। बहुत रोवत है। अरे ना दामाद जी, हमार बिटिया त ऐसे चरित्रहीन नाही बा, ऐसे जिन दोष लगावा। हम कहत है ई, तू अपने बिटिया के रहरी में पढ़ाया, कतौ ऊखे में पढ़ाया, कतौ पेड़े के नीचे पढ़ाया, कतौ रहरी में पढ़ाया। हाँ? कौन पढ़ाई पढ़ाया? का एमबीबीएस पढ़े बाटे, ई तो एमडीएस करत बा रहरी में बैठ के। हाँ? तू फौरन हियाँ आवा, हमार देख के खून सुलगत बाटे। हाँ? आज तलाक होइ जाए हमार एकर। चुप, चुप, बहुत रोवत है। नाहीं ना, हमार बिटिया नाहीं बा। हाँ, हाँ, हम तुरंतइ आवत है अबहीं, अबहीं फैसला, अबहीं। बिटिया हमार त ऐसे नाहीं कह सकत। प्रणाम दामाद जी। अबहीं का करे ये निपोरत है? का बा, काहे हमरे बिटिया के तू मारत है? हाँ, पूरा उखी पढ़ाई दे के तू। का बा बिटिया, काहे मारत है? नहीं यार, आवा तू। बता, का करबा ये जौन? का बा? बैठा इधर। बताउबा तू का भवा? बहुत कुछ होइ गवा बाटे। तू देखत है हमरे बिटिया के हमरे सामने मारे पड़ा है। मारे का? हाँ। बहुत कांड कइ देब, इतना बड़ा बड़ा का, सुन के तो करेजा फाट जाए। का करेजा फाट जाए? का करू बिटिया तू? हमको ना गा, ये रचितवा हमके कभी नहीं कब के मारा दादा है। तू हमरे बिटिया के साथे ऐसे करा, हम तोहका जेल कटवाए दी दामाद जी, ऐसे जिन करा हमरे बिटिया के साथे। समझ ले, हम वकील लई आए, बोलाए है, आए अबहीं वकील, फैसला होइ जाए हमार तोहार। अब भाई बहुत गहरे से फैसला होइ जाए। हाँ, का सबूत बा हमार बिटिया कहाँ गई रही? हाँ? बतावा तू सबूत। बताओ पहले। उठ पहले बताओ, उठ, बताओ। कहा था छोड़ दे हमरे बिटिया के, बिटिया तू यार। अब भाई बिटिया, बिटिया करबे। तो काहे तू बरे मारत हो का? ई लौंडन संगे देखा रहरी में। हाँ। ऊ चरी में। हाँ। गुलछर्रा उड़ावत रहे, गुलछर्रा। बा तोहरे पास कौनो सबूत अबूत? सबूत यहाँ समझ नाही बा, जो लौंडा रहन उ भाग चुका बा। रुका, हम अपने बिटिया से, का बिटिया तू ऐसे करत हऊ उनके रखिए? बाबू, ये ना हम देखे रखी लड़की संगे घूमत, का हम ना घूम सकती? और तू जाके दूसरे कोलिया में झाँकत हा, तोरा कुड़िया ना, तो हमार बिटिया ना बोलत हा, और तू रच के देख ले तो ओकरे ऊपर जरत हा। अरे हम तो लड़का है, हमार चल जाए, हम प्रधान है, हमार चल जाए, एकर कैसे चले? ई बारा दिमाग। शांत रहा, देखा दामाद जी, धर्म निकाल दे, बिटिया बेटवा अलग होती, सब एक समान होती। का एक समान होती? बिटिया से बढ़ के दर्जा बेटवा के ना दिया जाता है। अच्छा, तू जानत हमसे ज्यादा? तू हमरे बिटिया रखबा कि ना रखबा, ई बताओ पहिले। तोहरे बिटिया के रखे जब ऐसे नियत रहे त कतौ बियाह शादी न होए।